ते तोहरे घरे सेवाने सेवाने जाए तो चना के साग, बथुई के साग खोट के लाए तो पेट भरत है। औरे के घरे होइते ना तो पनीर पोख्ता खइते। यही बथुइया और चना के सगवा खाए खाए ना, तब खूनमा तोहरे 12 पॉइंट भवा बाय। नहीं तो रही तो है टिटिरी टू यस। आई हत भी तू या कस रही हूँ। यह बोले यह, अरे हम छिपकली केस रहन, तू तो गिरगिटान से रहे हो। पतोहिया, नवा साल मुबारक होए। सगरो जेवर हमार नैहरे के तोहार अम्मा रख लीन, आँखी तक नहीं देखाइन हमका। मांग लेबे ओका हम ना तो पाप कई देबे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भाभी, नया साल मुबारक होए। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। का नैहरवा से तोहरे मिला रहा है, ठीक नाखूना के मिला रहा बस। अब वहू लइ गएन, हम कहेन थोड़ा भारी भरकम बनवाए दी, लइ गएन भोला किहाँ, बताइन 80 परसेंट में पीतल ही बाय। पीतल नहीं रहा, तोहार दीदी बदल रही रहा है। भौजी, नया साल मुबारक होए। बहुत है जकटाऊ, 3 साल से एक साल पहले से जीका देखो, नया साल मुबारक हो, नया साल मुबारक हो कह के जाता है। एक ही पागल है कि पूरा गांव पागल है। नवा साल है ना, लो लेके जाओ नया साल, लो ले जाओ, ले जाओ नवा साल। अरे सारे, हमहू बगलिए बैठा हन, सबही भाभिन से नवा साल मुबारक कहत हो, नई शर्ट हमहू ले हन। सब पगलन से पाला परा बा हमरो, सब तोहरन जाति हुअत बा।